शेखर सिंह कहे रहे, इहे वाली गइया तो ना आता है। का देखी तो। कहो भैया। हाँ भैया। तू ही नया झांखर सिंह? हाँ भैया, हम ही नहीं, का भा? अरे यार, एक दिन झुमरू पांड़े रहे ना, वो कहें तू आपन गइया बेचत हा, कहीं बेचत हा? हाँ भैया, बेचत तो ही। बेचत हा, का हो, कुछ बतउबा एकरे बारे में? कै महीने पर आवत रहत यहाँ है? भैया, 2 दिन भा अब कोरावे। 2 दिन में कोरा? यार, हमरे हियाँ तो रही 2 दिन में कोराई जात है। और का? 9 महीना लागत यार हमरे। अरे, हमरे हियाँ 2 दिन लागत है। देखत ना है ना? तो खलियान है। पेट देखा, सींग देखा, गोड़ देखा, पूँछ देखा। No, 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 no. ये बहुत बड़ी बड़ी है। अरे, बहुत सीधी है। सीधी है? हाँ। ठीक, देखी। पूरा भरपूर देखा। ले, ले, ले। का करता, देखे का ते तो का? यार। तू देखा। तू मालिक है, तुम्हें न मारे, हाँ। हमें मार दे। अच्छा, हाँ। देखा हुआ मूतत तू है। अनारी आदमी तो मूतत थप गा, मूतत। अरे, एक मुतो विकास है। ई बताओ, दूध देत है कुछ ही? अरे, भरपूर बहुत दूध देत है, एक टीना दूध देत है। वो जो नु काका तेलवा वाला टीन वाला है। और का? 15 लीटर को होत है यार तो। तो? 15 दूना 30 लीटर देत है यार। दोनों टाइम। दोनों टाइम। और का? का खावत है? चूनी चोकर, दही माठा। दही माठा तो एकरे दूध बनत है, फिर अपने कैसे खाए लेत है? अरे खवाए तो के दुगना होइ जात है ना। अच्छा। हाँ। हनुमान तो कुछ दिखात ना ना यार। अरे थना दिखाएस ना हो, दुधवा देस होत है। कैसे जानी हम यार, कैसे भरोसा करी कि उतना देत है? ले आवा एक दिन टीना दिखाए दी गाय से। टीना कहाँ हेरे जाई यार, पेट ओट देखत है कि खलियान ऐसा है जैसे जान ले। अरे भैया देखा, 2 दिन में अब पर देखा तैयार होइ जाए तो है पूरा। ले जा डेयरी पे द्या दूध 15 लीटर संझा सवेरे। हाँ, वैसे गैया तो अच्छी है, सींग बहुत बड़ी बड़ी है। अरे सिंगिया यार, या देखा एकदम सीधी है, तब तो ओका कहा तही कुछ होत ना है सींग। हाँ। यार, तुम्हें न मारे, हमें मार सकत है, अनाड़ी आदमी है। अनाड़ी हो चाहे खिलाड़ी, सबका समझत है। कान भड़कावत है, पूछी ला मारत है, देख ले। मारू आता है गाय। कान यार, ई बेना हौकत यहाँ यार, गर्मी लागत यहाँ, अब पूछ ओकरे माछी वाछी लागत यहाँ, तो ऐसे हिलावत यहाँ। ऐसे ना हिलावत, तो? हमार गाय ना हिलावत ऐसे। तो का ता गाय सीधी खड़ी रहत है? हमार गाय से सीधी खड़ी रहत, जब कहूँ ना रहत तो अपने ऐसे ऐसे। अच्छा। हाँ, ले बस। लेबा फिर? लेबा, कितने रेट लगावत है, के बतावा? तोहरे ता भैया कम लगाए देब। कितना कम लगउबा हमरे ताईं? 2000 ज्यादा दे द्या बस। यार, आपस के आदमी है यार, तो हमरे ताईं कम ना करबा? अरे, कहत तो है यार, 2000 ज्यादा दे द्या, आपस के आदमी है, समझा करा ना। यार, जानता गरीब 25,000 आ, 27,000 लगाए द्या। 27,000? हाँ। 27,000 ना यार, ये बतावा, हाँ। कम लगावत हुआ तो कुछ सोचा जाए एकरे बारे में। अरे आपस के बात यह है, 2,000 तो यार दे दे। उनका फोन करते ही फिर एक जने भैया हैं, उनका बुलावत है यार, वो रेट लगाई है, वो बहुत सही रेट लगावत है। बुलावा देखी। हाँ, फोन करते ही। का करत है? उन्हों यार, वह ई मोबाइल गधा ले, वधा खरीदत है। ई मोबाइल ले आ। हेलो, हाँ भैया, आवा यार, एक ठे गाय बिकानी है यार, ठग लेता है हमका यार। आवा, आवा। भैया, आवत ई कौने जमाना के फोन है? आवत है, बस 2 मिनट में आ जाई। कौने जमाना के फोनवा है? एका उ माई के आटा। का हो भैया? आई गए भैया, हमें देखा। का हो यार, तू हमारा साथी है, कहाँ रहे यार? अरे, अगर हम ठीक है, खरीदे पसंद ना आवे भाई, का बताई? यार, हमार गैया नहीं खरीदे और हैं। तोहार दोस्त हैं यार। और का? क्या बताए होता तो फिर। यार, का बा? मानत नहीं आता है। कितना मांगत है? 27,000 मांगत है। अरे, करे खाना कुछ भी बतावा, ये टीना दूध दे। ना दे। सही, सही लगाए ले यार। इनका कहत ही यार, आपस के बात यार, 27,000 बहुत है, 25,000 मांगे रहे, आपस के बात यार, 2,000 दे दें। आपस के बात में 2,000 ले लेत हैं। 27 मांगे रहे, 2,000 दे दे, ले ले। 2,000 दे, गइया खोला, ले चल। तो ठीक है, चला ठीक है। ले, ले। का बा? ई का भैया, 2000? 2000 में ना होई। यार, कब्बा से 2000 दे दे। 27 सबका लगावत है, 2000 तू दे दे, दे देबे। काहे ना बताए? कहा था ये कब्बा से? हम एका कहेन यार, कहेन 25,000 दई दा, ओकरे बाद 2000 प्लस में दई दा। प्लस कहाँ से लाई? आपस के बात रही ना, एक ता कहत है। आपस के बात यह है, चला 2000 बहुत होत, चार जीरो होत है हम। कहाँ चार जीरो होत है? हमें दो जीरो वाला चाहिए। वो दो जीरो वाला चाहिए? हाँ। हाँ, पता है, 100 वाली। ले। ई का पकड़ावत है? दो जीरो वाली चाहिए तुम्हारा ना? दो जीरो वाली ना है। हाँ। तीन जीरो वाली। अबे का कहा था यार ना? यार तू ई बतावा देबे कितने में? बताएन तो यार, आपस के बात यह है, 25,000 और प्लस में 2000 लगा के दे दें, आपस के बात ये है। तो सीन प्लस में का है, तू बार बार 2000 बतावत है। सीधा सीधा 27,000 लेबै। हाँ भैया, ओसे नीचे ना लेबै। हाँ। हमार पट ना पाए भाई, तुमसे जानता। का हम न देबा? अरे यार, तू हमारा दोस्त है तो कैसे ना देबै? 20 में दे दे, बात खत्म कर। ले, धरिया हुआ। तोहका 20 में मान ला दई देहेन, तो ई जान जाए तो का कहे? वो जनबे नहीं करे, इनका भेज देते हैं घरे। अच्छा, बाद में जान जाए तो का होए? कुछो ना कहिए। चला ठीक है, बाद में तुहिन एडजस्ट करे। हाँ, ओका सब हम देख ले। चला ले जा। ठीक। भैया, हम तोहका देबो ना। यार, अबे तो तू कहत रहा राजी है यार, हम 27 देता तैयार है। अरे यार, 35 देता है, तो कैसे तोहका दे दी? बहुत 35 देता है यार, नहीं करे थान ना चूची ना कुछ ना, तो 35 देता है का? जा, हमें ना चाहिए, बेच दे, नहीं का 35-35 ना देबे। जा हो ले ले। 27 देबे, जा। जा। 27 अरे तू जा, जा खोल ले हो जा। Thank you very much.